ले तू बोलाई, हमरउ तू नमवा दे तू माई बढ़ाई। पैसई तो पैसई माई एहमा डलवाई। हाँ, हेरे जाई अब। घरे रिश्तेदार आई है, ये इहू ना देखात है। अब बिना उनके आए घरे किसी तरह हम पानी कैसे पियाऊ? अरे मोरी माई रे, बिटियवा कहे, "मम्मी जा घसिया तू छोले आवा।" एक बोरा घास छोल के धई आए, डाँड़े धरे है, के लइके जाए, हिम्मत हमार पड़तइ नाहीं है। जब यही खेतवा में आई थी, डँड़वा के लगा, तबही हमार मुड़वा घूमइ लगत है, बहुत चक्कर आवत है। कौनो भूत परेत यही बा का? अरे राम हो, कैसे हम घरे पहुँचब? हाथ गोड़ में ऐंठन होत बा, बहुत चक्कर आवत। अरे राम रे, अरे बिट्टी कहाँ है अउते रे? बिटियवा हमार के बोलावइ, बहुत चक्कर आवत है भगवान हमरे, बहुत चक्कर आवत है। पता नहीं कहाँ कहाँ घूम आवत देखात। ए, अरे, कहो, अरे, हाँ। हम कहाँ कहाँ सब हेरे देखात नाहीं। अरे, हमरे चक्कर आई है। हाँ? हल, उठबू? अरे, हमरे चक्कर आई है, कहत रहे न, कौनो ये के दम तू आए रहो? हम कहाँ कहाँ तुम्हें हेरत हई, ये के दम लगा रहे हो, मरे आए हो तू यहीं? घास छोल के धरे आई चार बोरा। चार बोरा, ये बैठी हो पूजा खाए। हम कहत हई न, ए भैया। अच्छा, उठा तू। तू के हया? उठा। हमें लागत है हया तू? बरमो आए का तोरे ऊपरा? उठा। के हया? हमें देखत हूँ ना। हम आऊ ले आई। हाँ, तोरे पास तो ओझऊ नहीं है। ये का देखा। करबा? उठा। अखिया बंद बा, उठी। अब हाथ झटक के फेंक देब तो का, उठाओ भैया। खुरपी के मोना काट देब, हाँ, उठा। अच्छा। जितना ऊपर चढ़ी हो ना, उतर जाए गुलवा तोहार। सही बरमो है का भैया? चला। हे, अखिया खुलत ना, बंद होइ जात। रुक, हम तोरे, हम पहले ओझा लगे बतैले, देखी कुछ आज ना तोरे ऊपरा। ओझवा के, ओझवा का करे सार, पागल है ओझवा। हाँ, हेलो, कहाँ बाटे भैया? हे, मेहररुआ आ रही ना खेत में घास छोले, पता न कैसे हूँ, इहो बिहो से पड़ी बा, अगुआ बक्कत बाटे। अच्छा, खेतवा में बाटे? तो ठीक बा, खेतवा में हम लेके आवत है। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, खेतवा में लेके आवत है। ठीक बा, ठीक बा, रखा, रखा, लेके आवत है भाई, तबीयत बहुत खराब बा। ठीक बा, रखा। ई फोनवा आ रहा, अब उ जने के भूतो पकड़े बा। का बताई, अब घरे पहुँच न पाई। अब खेतवा में भाई, अब खेतवा में कतौ उनके हम जौन कौन बरम पकड़ लेहे बा। अब ये कुछ दोस्त फूल पत्ता मिले रहे। आवे दे कवनो मंतर फंतर मारब। आज आलू बिन नहीं, आलू वही चढ़ा, सुपारी मिले न, आलू वही चढ़ाई दिया जाए दो चार ठे। अब चला, आज हम चला भैया, झारी बोली और दो चार ठे ले ले, उन्होंने उतई हुई ही। देखा कुछ दक्षिणा फक्षिणा मिल जाए। हे गजब पेड़वा बा। हे अखे बात अब। गजब, केला के पेड़वा नहीं रख पड़े। कितना खाई? बस, बस, आलू ये निकाली कि रह जाई, जाए, जाए। अब हम दिमाग लगाई कुछ। अब भैया देखा, दो पैसा धंधा काम हो। अब ये रख दे, ये का बनाई दे, सुपारी उपारी कुल। काटा बना का जन। देवता भैया आज खा ली है। अब एक कुदरिया, कुदरिया थे। बस, बस, एकर, यहीं पैसा कुल डलवाऊ। बस, अरे दिखा दे हरी रे। कैसे करी? यहीं पैसा डलवाऊ। जय मंतर मारब, तय दाई चढ़वाऊ। जय मंतर मारब, तय दाई चढ़वाऊ। पैसा जाए एम्मे, अब भूत जाए हुम्मे। अब हम सुपारी बनाए, जगाए ले नहीं, उन्होंने उतरे हुए हैं। ओम, ओम बलुआहा महादेव की जय। भैया, बैठा, बैठा। आप अच्छा, अच्छा, देखा। बैठा भाई। बहुत जबर। कौनो बात ना बाटे, हम बहुत समय आई है जान ला। अबे हम मंत्र फुकहिन चलत हई। का दिक्कत बा, का परेशानी बा एकर? बोल लेबू नाई? बतउबा क बताई? कहाँ, तोहार तबीयत कैसे खराब बा? हे भैया, रुक जा, थोड़ा हम मंत्र जगाए देई अपने माता जी के। अच्छा, अच्छा। पकड़ ना पउबा ओझा। अरे अलुवई के खेतावा पे निकला भवानी, तोहका चढ़उबई आज अलुवई ए माई, भुतवा के परेतावन के ले तू बोलाई, हमरउ तू नमवा दे तू माई बढ़ाई, पैसई तू पैसई माई एहमा डलवाई, धीरे धीरे माई कुल पैसा होइ जाई, आई के तोरे धामावा पे देबई चढ़ाई। या माता। हाँ भैया, बोला, का दिक्कत बा? बतावा, का दिक्कत बा? अरे, ई नौटंकी करे बा, भूत ना आए एकरे ऊपर। हमार माई सत्य बोलत है। ए ओझवा, ज्यादा मत बोल, नहीं त अब है उठौबे और भगबे यहाँ से। अब हाँ कस दी, मर जबू, बहुत शक्ति उनके अंदर। आए, कुछ ना। अरे, है चंडालिन। चुप। ओझा बना है, कहाँ के ओझा? महाराज ठीक कह दे, महाराज। अरे, हम ठीक कह दे बच्चा। एक काम, केहू ना। एक काम कर, कुछ दक्षिणा पानी डाले में जल्दी से, हमरे जौन है पिंड पहुँचे दक्षिणा। कहत है एक पैसा मत दिया। महाराज, कुल उधार काम करा, घरे कुल दे दे पैसा। खेत में बोला लिया, कुछ लेना आए है। अरे, ई ओझा हमार माई देखे, इतनी बेर से आई के खेते में पैसा ना लिया बाटे, एका तुम्हें मिल जाए उधारी में, और एके 5-6 दिन कराम, कई दिन कराम करी भैया? एक हफ्ता के। एक हफ्ता? ठीक बा। अरे ई चंडालिनिया के लेता बोलाई, मुड़िया देता एके जम के गिराई। है चंडालिन त्रिवेश आई के कितनी भूत तो असल, भैया। हाँ। देखा, ई हमें लागत पे काम नाय करते घरे। देवरान जेठान में बाई। हाँ, हाँ, हाँ। एकरे पटियती पकड़े बा। अच्छा। हाँ, और हमार माता जी झूठ नाय बोल सके, ई बनावटी, बनावटी हौ। अच्छा, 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 अच्छा। भूत पकड़े बा। तो हमें का करे के पड़े? यहाँ आवा, 1 मिनट आवा। ना, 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 ना। हट। परेशान देखा? करत हो हमें रोज। हाँ, उधर ये। एका भूत नाय पकड़े बा। अच्छा। एका ले जाए के घरे। हाँ। जब दोबारा ऐसे रोज करत होए ना, हाँ, लगभग। खाना बनत समय करत होए, हाँ, हाँ। बर्तन माजे समय करत होए। हाँ। जानत काहे करता? पटियाइती। जब ऐसन करे, एक डंडा उठावा मोड़ के। अच्छा, और अच्छा। खींच के मारा, मारा। कुल भूत के छोड़ दे। और नाही टेस्ट ले भी के, अब वहीं तू डंडा खिली आवा, छोटा मोटा। अब वहीं मारा, न भूत हो जाए, बताया। अच्छा, बैठा रहा, तो बिना बताए डंडा ले आए थे। हाँ, ले लेके डंडा। वो कुल हमरे बारे में जानी के का, हम ना बच्चा देखो, हमने तुम्हारे आदमी को ने भेज दिया, डंडा लेने गया है, और तुम जानती हो मैं पहुँचा हुआ फकीर हूँ, पहुँचा हुआ। अब तुमको मालूम है तुम्हारे ऊपर कुछ नहीं है, तुम भी जानती हो, और तुम केवल पटियती करती हो। ए ओझा, एक बात बताई, हम सही बात है, नकल किहे है। हाँ। अब जेकरे घरे 25-25 परिवार हैं, हाँ। इतना इतना खाना बनवा, रोटी। देखा बच्चा, तोहरे आदमी के हम भेज दे, गब डंडा लेके आवे। और एक हम पहुँचा हुआ फकीर है, बहुत बहुत पूज्यमान है, बहुत नामी है, बहुत लोग हमरे केकर ना ठीक कइ दिए। ए भैया, ओझा सुना। तहो सही से बताओ, तै जानत है ना, हम तोरे बारे में कुल जान गए ना, ना? त अब जौन हऊ, उ आदमी जब आए, तो के मारे, तो पोल खुल जाए। तै नौटंकी करत है, बात मानत है ना? हाँ, हाँ। त आजुक बाद नौटंकी तै जिन किहे। ओझा, नौटंकी कइ लेइत है, बहुत काम करे के पड़त है, कुल मिली हमरे ऊपर छोड़ देत ही। अब कुल दहेज लई, कुल की इज्जत करत हैं सब हमार। अच्छा, सुन, सुन, एक बात सुन। वो लेके आवत हैं, तोके मार दे, तो तू छिकाई जाबे। तब ओझा, ऐसन कुछ चमत्कारी कइ दा कि हम बात के बात बनी रहे, हम बच जाई। अच्छा। और नहीं मरी ही पिराए, त हम रोइब त जान जाई नकल। अच्छा, तब ठीक बात है, सही बात, लेकिन तै अब सुधर जाए, हम खिलाऊ तोके ना। कोड़ा पे। तब कहा, "भाई देखा, अबकी लागत तो सही सही जौन हो, सही सही कौन ग्रह आइक बाटे हो, लागत बाटे।" तब हम वैसे कुल नकल कइ लेई थे, जैसे कहा वैसे कइ ले। हम कुल नकल करी थे। हाँ। भूतइन बने का, भूतइन बन जाब, खेले का बा, खेलब ऐसे, ऐसे, जैसे हाँ, तब ठीक बाटे। तो आवत हन, हम कहबई, त जौन हो कहे भैया, महाराज, हाँ, इतना बड़ा हम देखे ना केहू का तक, महाराज हमें, हम जात है छोड़ के, जात है छोड़ के। ठीक बा, ठीक बा। तब तक हमारे यहाँ कहे, "भाई रुको, रुको, रुको।" अब जब खुद जा रही अपने आप, तो कहा, "भाई देखा, सही सही के ऊपर रहा।" ठीक बा? चला। हम खेली? हाँ, खेला। लेकिन डंडा वाले कहीं मारी तब हम अरे, हम रोक देबे न, एक घंटा पंडित रोक देबे। हम कहते, "रुको, रुको भाई।" ठीक बा, ठीक बा। जब कन्या खुद जा रही है, ब्रह्म खुद भाग रहा है। ठीक बा। हो, है माई का खिलाई दे। भूतवा खेलावा माई, अइके असनवा, धीरे धीरे। हाँ, ओझा भैया। हे, रुको, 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 रुको। अरे भैया, एके तो सही सही, अबे तक तो मामला सही सही रहा कि नौटंकी कर, लेकिन हकीकत में अब भूत अब पकड़ ले, अभी समय, अभी अभी प्रवेश कर लिया इसके अंदर। अच्छा, अब मत मारो मत। हाँ, अभी मैं खिला रहा हूँ, कबूल लायक मैं छोड़ के चली जाऊंगी। बोल, ए कन्या के छोड़ देबे? का चाहे तो के हाथ पर बताओ। दुई आलू। चल, तहूँ का मांगबे, तो दुई आलू मांग ले, और खेते का आलू खेत बटाई, और सही के और कुछ ना मांगे, कहाँ चढ़ाई उठाई तोके। चल, हम तोरे नाम से हम दे देत हई। अब ना आइब कबहूँ। बहुत, बहुत बड़ा ओझा है। अगर हम आइब तो हमका जलाई के मार देबा ना। हाँ। अब ना आइब। देखा? अब ना आइब। भैया पैसा दे दिया, नहीं तो दोबारा आइए तो हम ना जानी। चला तब ठीक बाटे। चल, चलो भाई, सीधा ले, सीधा ले चल, सीधा ले ले। चल। हाँ। एक बार तब नारा लगाई दे, खेते वाले ओझा की जय। सुन, ठीक है क्या? अरे भाई, सीधा ले ले बे। बोल खेते वाले ओझा की जय। जय। देखा चमत्कार। मान गए ओझा। का भो, कैसन हमें यहीं लेके आई है? अब तो भैया, उनका राम कहानी है कि ले घरे बतलावा, तू हमें जन घास छोलत रहो, बेहोश हो गिर रहो, तोरे ऊपर बरम पकड़ ले रहा। अरे महाराज, अब एक थोड़ा उद्धार कर दिया हमारा आज। हाँ, उद्धार तो होइगे, हमार कहिए उद्धार हो। अब बस घरे चली तो उद्धार हो जाए। एका जाने रहा, हम ही भरवाई थे, अब तक 20 मंत्र फूके, कुल भर जाते हमारी। अच्छा, तब लिया के चली? जा लिया के। चला उठा, ठीक है, ये हो ना, अब ना उठावे पड़े ना? नहीं, नहीं, लिया जा। अभी कमजोर है। अरे लिया, पकड़ ले, पकड़ कर ले, पकड़ लिया जा। रुक जा, रुक जा। पकड़ लिया जा। का भा, कुछ भरा का हमरे? ना, कुछ ना भरा। माता दी, बहुत हमारी इज्जत फानी थामू, ऐसे थामे रहा, लेकिन बस कुछ मिलत है ही नहीं आज। का बताई? चला, बहुत ओझाई होई गई। कुछ बड़ा खुश रहे, कराऊ कुछ फायदा मिले, एक रुपये फायदा ना आए, चला उनका बहुत ठिकाई कैसे। अब तो माने हैं, अगर 100 दे ही ठीक बाटे, अब अपन निकाली चली कुदार, अब चली भाई।